आहि रे मोरी मइया, ई हमरे अलमरिया महके कुल समनवा के फेंक देहे बा? आहि रे दादा, बेडौ पर कुल छीटा बोवा बा। हमार एक सामान अलमारी में नाई बा, कुल निकार निकार फेंक दिहे हैं। इतना मेहनत से सब कपड़ा समकियायन है और समकियाए समकियाए अलमारी में भरि के तब नैहरे गयन है। देखा कवन दशा किहे हैं सब जनी। यही घर में हमार रहकुति नाई बा एकदम से। एक हफ्ता होत बा हमें नैहरे गए, गयन है तो आपन कुली सामान बढ़िया से धई के और ताई मूंद के ताला बंद कई के तब गयन है। अब आई के देखत है तो एक सामान नाई बा कि अपनी जगह पे हुए। देखत है बहिनी, सब जनी, ऐसन केहू घरे होत है? कहूँ यहू मेर केहू घर के सास और नंदी करथिन कि जैसे पतोह नैहरे जाए, तैसे ओकर कुली सामान उल्टी डावे? हमार बुढ़िया और हमार नंदिये मारे हैं, हमार दिमाग खराब कइ दिहे हैं। राम धे बहिनी, इहे मन कहत बा ना कि 72 72 गारी दी दोनों जनी का। अब बतावा बहिनी, कवन सोना चांदी धरे रहन हमें हमा, जौन हेरत ढूंढत रहिन दोनों जनी? कौनो ऐसा सामान नाई ना कि इनके सबसे हम छुपाए के धरत होई, लेकिन हमरे बुढ़िया के और हमरे नंदिया के जियरा में इतना शंका रहत है, इतना शंका रहत है कि का बताई बहिनी। सोचथिन, ऐसा ना हुए हमार पतोहिया कुछ चोराए वराए के धइ लिहे हुए। अब इहे तो आ, इनके सबके शंका के चक्कर में होइ गए हमार दिन भर के टहल। अब वैसे भी बहिनी, हम अपने पेटी में, बक्सा में, अलमारी में, चाहे जवन धरे रही, इनके सबसे कौन मतलब बा? आखिर बतावा, बा कौनो मतलब? इहे मन कहत बा ना, इहे मन कहत बा ना कि कुल समनवा उठाई और ले जाए के बुढ़िया के और वही नंदिया के खोपड़िया फेंक दी। एक जने हमरे सुखे निपोरिया हैं, उनसे कही थी कि तोहार माई और तोहार बहिन ऐसे ऐसे करत ही हमरे साथे, लेकिन उनके भगवती काटू के कौनो असरे नाय परत। कहिहैं जाए दिया, आ जाए दिया, महतारी हुए, बहिन हुए, आ बूढ़ा हुए तो बूढ़ा खान रहे, और नंदी हुए तो खपड़ी पर ना चढ़े, नंदी खान रहे, हमार माई न बने। है नहीं तो जौने दिन हमार खपड़ी गरम भई ना, हम सबका इज्जत पानी उतार लेब, कुल घरन के, चाहे बुढ़ऊ हुए, चाहे बूढ़ा हुए और चाहे हुए नंदी। है नहीं तो मारे हैं एकदम से अत्ती कइ दिहे हैं, अत्ती। चलत हई, पहिले पूछब अपने नंदिया से कि के ई हमार कुल सामान छीटे बोए बा। झिनकुआ के बुआ, ए झिनकुआ के बुआ, अरे वो एक दाईं बलाए थोड़ा सुनिहैं, भिरान हुइहैं वही मोबाइली में। कहत हई बहिनी, दिन भर वह मोबाइल, दिन भर वह मोबाइल, ना कुछ करे कहा, ना कुछ धरे कहा, दिन भर वह मोबाइल चलावत है हमार नंदिया दिन भर। अब बहिनी, ना वही बियाह भा बा और ना गवन, का जानी कौने सासू से, कौने ससुर से और का जानी कौने भतारे से बतलात हिन। झिनकुआ के बुआ, ए झिनकुआ के बुआ! का बा? मार नर्री फार फार के चिल्लाती है। हम नर्री फार के चिल्लात हई? गुहार तो लगाए हा कब्बे से। पहिले ई बतावा, ई कुल सामान हमार के उल्टीस? ई हमार कपड़ा लत्ता आ कुल सर सामान के उल्टे पुल्टे बा? हे भौजी, हमरे ऊपर ना गरमायो, हम ना उल्टे पुल्टे है तोहार सामान। आ कौन गर्जी हमरे परी बाटे तोहार सामान उल्टब? नहीं, बिना गर्जिए का ई कुल सामान हमार छीटा बोआ बा। आ घरा मा कि तो तू है और कि तो बूढ़ा है, तो चाहे तू उल्टे पुल्टे हुआ और चाहे बूढ़ा के हुए। हे दखिनहा भौजी, हमका कहियो ना, एका हम बताइ दियत हई, के उल्टे पुल्टे बा हम ना जानित, लेकिन हमका कहियो ना, हम ना उल्टे पुल्टे ही तोहार सामान। अच्छा रहा, बूढ़ा के बुलावत है, बूढ़ा का। हाँ, बुला लिया, बुला लिया, अम्मा को बुला लिया। अम्मा, ए अम्मा। हाँ, आवा अम्मा, बतावा इनके सोना चांदी के चोराए बा। हे लखा, ज्यादा टिपिर टिपिर बोलियो ना, एका हम बताइ दियत हई। जब हम ना रही थी, तो हमार सामान केहू काहे के छुए? बड़ी आए है हुआ, है नहीं तो। बूढ़ा, ए बूढ़ा! का बा रे दखिनही, का बा? ई बतावा अम्मा, ई हमार कुल सामानवा के उल्टे पुल्टे बा? अब अलमारिया मा का कुल सामानवा निकाल निकाल फेंक देहे बा। अबहीं जब हम नैहरे जाए लागेन है, तो कुल सामान बढ़िया से धई के और ताला मार के तब गए रहन है। और देखत हई, तो ताला वाला तूर के सब सामान छीटा बोआ बा। आई हम का जानी दखिनही भतार काटी कि के छीटे बोए बा तोर सामान। यही के मारा तोरे कोठरी मा हम हलबे नाय करित, एक्को दाएं कि हलती होई। कहो अम्मा, न तू जाना, न ये जाने, तो के जाने? तोहरे दोनों जनी के अलावा तो केहू हइयो ना नए घरा मा। हम रहन तो हम नैहरन गए रहन। हे दखिनही, हमका ढेर घौघियायु ना, एका हम बताइ दियत हई। हम तो तोरी कोठरी मा झकइयो ना आइत कि ते काव धरे है और काव नाय धरे है। हे अम्मा, ये एक्के दाई नाय, चाहे जब हम नैहरे जाई थी, चाहे जब, कुल सामान हम धे उठाई के ताला मार के जाई थी पेटी मा, और जब लौट के आई थी, त ना पेटी मा ताला रहत है, ना सामान कहूँ सुभीत धरा रहत है, सब छीटा बोआ रहत है। एक दिन के नाय, हमेशा हमेशा के नौटंकी होइ गे बा तोहरे सबके। का जानी कौन खपड़ी पिरात है तोहरे सबके हमरे समनवा मा। अब्बे हमहू जाई, जौन पेटी बक्सा धरे हो, कुल कुल ताला वाला तूर के उल्टी पुल्टी दी, तब तुहका कैसे लागे? इहो कौनो कायदा हुए तोहरे सब जनी के? अब केहू घर के बूढ़ा और नंदी ऐसे करत ही, जस तोहरे दूनो जनी हमरे साथे करती है? ऐ कवन सोना चांदी, कवन हीरा मोती धरे रहन हम, जौन हमरे जाते दूनो जनी हेरे ढूंढे लागी हो? तोहरे दूनो जनी के जाती, तोहरे दूनो जनी के जाती सरी यस चीज नाई ना कि हम धरे रही और बची रहा सुरक्षित। करे रखी नाही, पूत काटी, भतार काटी, कवन सामान तोर चोराए ही हम, बता, कवन सामान चोराए ही? ऐ एक ठू हुआ तो बतउबो करी। का जनी केतना सामान तोहरे सब जनी गायब कर दे हो हमार? कहिया तहार कवन सामान के चोराए बा? हे लखा, बीच में ज्यादा बोली ना टिपिर टिपिर। काहे ना बोली? ऐसे झूठे ती चोरी लगाबू, आ हम सुनबे गुटुर गुटुर। अम्मा इनका कह दिया ना बोले। काहे ना बोले? तोहरे न मुँह बाटे, ओकरे ना मुँह बा। तू झूठा मूठ का चोरी लगाबू, तो केहू सुनी ले ऐसे? ए, हम तो ई कही थी अम्मा कि जवन लिए के रहे ले लिए, नाई हमसे मांग लिए, हम ऐसन दे दी। ई हमार कुल सामानवा छीटे बोवे कौन जरूरत रहत है? जिनको एक बुआ हुए और चाहे तू हुआ, यक्का आखिर हमसे चाहे जौन केहू कह दिया थे तो हम उठाए के दे दी थी। लेकिन तोहरे सब जनी होई गए हो आदत से मजबूर। हमरे जाते भरे मा हेरे ढूंढे लागत हो कि दखिनाही कहाँ काव धरे बा, जल्दी जल्दी हेर ली, नहीं तो दखिनाही कहूँ रुपया पैसा गाड़ के धरे हुए। हे दखिनाही, अब ते बहुत ज्यादा बोलत है। हाँ, वो तो हम जनती नहीं, सही बतिया कहे सबका खराब लागत है। आखिर मिर्ची तो लगबे करे, बूढ़ा जवन ठहरे। एक साथे चाहे जवन करा, पतोहिया ना बोले तब तो बहुत भले भले बा, और बोल दीस तो बहुत खराब होई गई। अरे तू कहाँ खराबी है? हम खराबी है, हमार माई खराबी बा। तू तो बड़ी दूध के धोई है। तुहका तो हम कुछ कहती रहे है, जौन कहा था अम्मा से कहा था, तो तू का भी जौन टुपुर टुपुर बोलती है? हरदम तो चुगली करत ही रहत हो अपने माई से जाए के, आग लगावत ही रहत हो, जवन कि हम तुहका कुछ कहबो सुनबो नाय करित, तब यहर का लकड़ी वहर ले जाए के लगावत हो। अबहीं बोले के मारी है। हे दखिनाही, जवन कहे के हुए हमसे कहो, हमसे। हमरे बिटिया के तो कुछ कहे ना, यही में भलमनसी बात हुआ। अच्छा, तोहरे बिटिया के कहन तो बड़ी मिर्ची लागी, और हम तो केहू बिटिया होई ना, जवन मर्जी तवन करा हमरे साथे तोहरे सब जनी। हे अम्मा, आजा ना, बहुत दिन से देखत आवत है तुहका, फुटही आँखी नाय देखे मंगतू हमका तू। घर के कुली टहल करी, आ तुहका मिंजबो खुंदबो करी, तब्बो तू हमसे बारी में रहत हू। कहियो नाय बा कि सोझे मुँहे बात किहे हुआ। अब बस बहुत होई गवा। ई हरदम हरदम का ड्रामा तोहरे सब जनी अपन बंद कइ दिया। हे बूढ़ा, कान खोल के सुन लिया, आज के बाद हम नैहरे गएन और हमार कौनो सामान यहर से वहर भा, हमरे पेटी के ताला टूट, हमार अलमारी खुली, तो हमसे बुरा केहू होए ना, ये का हम बताई देत हई। हे दखिनहा भौजी, तहार यही घर में चले वाले ना, वही अपने नैहरे में शासन जमायु, हियाँ जमावे के कोशिश ना किहु। काहे? हम ना शासन जमाउब हियाँ, त का तू जमाउबू? आ शादी बियाह हमार हियाँ भा बाटे, त नैहरे में का करे शासन जमावे जाब? और का? रहई खुए, त कायदे में रहू दखिनाही। अबहीं हम इनका कायदा कानून सिखावती है। आखिर हम तो ना गए घर भर के मने उनका सामानवा छीटे बोवे। त काहे तोहरे सब जनी हमार सामानवा कुल छीट बोए देहे है, बहाए देहे है निकाल निकाल। जब्बे हुआ तब्बे सब जनी हमार कुल सामान छीट बोए देही है, जौन मन कहे तवन निकाल लेही है। हम कुछ बोलबो ना करी। हे दखिनाही, ऊंची आवाज में हमसे बात ना कहे। काहे ना बोली, काहे ना बोली? हम जानत हई कि हमार जीव जानत बा। हरदम सब जनी हमरे साथे अंधियर करत हू और तब कि हम इनका दबावे चाहत हू। कहत हई दखिनाही, धीरे धीरे बोलू, भाई पटीदार सुनिहे त मजा लेइहे। सुनते ना भाई पटीदार, अब भाई पटीदार सुनिहे तब्बे तो मजा आए, तब्बे तो सब जनिहे कि तनी कला बा तोहरे दूनो जनी के अंदर। दखिनाही भतार काटी, ते हमार कला बाला देखबी। ले, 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 ले। हाँ, मार, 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 मार दखिनाही का, मार। बहुत चिबिर चिबिर बोला थिन, बहुत। हाँ, मरवावा भतार काटा, मरवावा हमका, अपने माई से, हथिया से। हम तो सहि लिया थई भतार काटा, सहि लिया थई। लेकिन तुहू जाबू ससुरे अपने, तुहू जाबू। लेकिन तू हमसे ज्यादा कचरी जाबू। एका सोच लियो। भतार काटा, तू हमरे बिटिया का सरापबू। ले, ले, ले। अरे ये हथिया भैया मारत बा। हमार कोनो गलतिया नाई रे। तब्बो मारत बा हमका। हमार कुल समनवा छीटी बुआई दीन। हमार जौन होए तवन लइ लिया दीन सब जनी। हमका मरती होए। अरे भगवान, ई कौन अंधेर हुए? अबहीं तू बोले जाती है भतार काटो। ले, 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 ले। अरे बड़की जिज्जी, ई का करती है दादा? ललका तू बीच में बोली ना। एकरे दखिनाही के बहुत ज्यादा घमंड होई गवा। आज एके घमंड हम चूर चूर कइ दी। तब्बे ई सजाए। ले दखिनाही, ले, ले, ले। अरे ललका जिज्जी, अरे बचा लिया हमका, ये बुढ़िया हमका मार डराए। भगतू बड़की जिज्जी, तुहू जस बाटिउ। हम तो जानी तू बड़ी नीक मनई है, लेकिन हई तू एकदम कुकुरिन। ये से भला केहू पतोहू क मारत है? आखिर का किहे बा दखिनही, जौन मारती है ओका? हे ललकी, जब तक कुछ जनती ना, तो बोलू ना। हे बड़का जिज्जी, पहले छोड़ा दखिनही, छोड़ा, छोड़ा, तब बात करा हमसे। हाँ, बोल, बोल ले ललकी, का बा, बोल। केथुक ताई तू मारती है दखिनही का? का रे ललकी, ई दखिनही भतार काटी झूठे मूठ का हमरे सबका चोरी लगाए, तो ऐसे एका छोड़ देबे? हे मोटका जिज्जी, झूठे मूठ का नाय, तोहरे सब जनी क आदत तो खराब हइये बाटे। दखिनही हमसे कहिए न बतावत रही, चाहे जब उ नैहरे चली जात है, तोहरे सब जनी वकई पेटी बक्सा कुल खोल खाल के ताला साला तूर के उल्ट पलट जावत है। भला ई कौन कायदा हुए तोहरे सब जनी के? और जब उ बोले तो दोनों जनी मिलके मारा का? मोटका जिज्जी, तू ई बहुत गलत करती है। बिहान का तोहरो बिटिया दूसरे के घरे जाए, तो तू दूसरे के बिटिया के मारे गरियाए रहबू, तो तोहर बिटिया सुखे में ना रहे। उ दखिनही से ज्यादा दुख झेले, एका जान लिहू। बतावा, इतनी नीक पतोह पाए है, घर के कुली टहली बूती करे, आ तोहार सेवा पाती करे, सबका इज्जत करत है, और सबसे कितना प्रेम से बोलत है बेचारी दखिनही। और तब तू ओका उल्लुआए रहत हू सब जनी। सोचा मोटका जिज्जी, इतना अत्याचार करत हू तू दखिनही के ऊपर, कहूँ छोड़ छाड़ के चली गए घर दुआर, तब का होए सोचा। और इहो जान लिया बड़की जिज्जी, दोबारा कौनो पतोह लायू, तो इहे जान लिहू कुकुरिन मिले तुहका कुकुरिन। तो तोहार जैसे सहूर बा ना, यही घर में तुहे दौड़ाए दौड़ाए काटे, तो तू कुछ ना कह पउबू। बिटिया बिटिया तो बहुत करती है, इतनी बड़ी होई गई बा तोहार बिटिया, एक बरहवा घुसकावत है। अरे घर का टहल बूती ना सीखे रही है, तो बिहान का शादी ब्याह करबू, कैसे करिहे, कैसे रहिहे? वही पुट्ठो अपना चार डंडा लगाए भगाए दी जइहे। अब भाग के अइहे, ये तोहरे खपड़ी पे उर्द दरिहे। हम तो कहत है बड़की जिज्जी, जैसे बिटिया वैसे पतोह। बिटियो समझाए के बुझाए के रखा और पतोहियो के माना जाना, तब्बे गुजारा बा, नाहीं तो बुढ़ापा तुमका केहू पूछे ना, पानी ना दे एक लोटा। अरे हमका माफ कइ दिया ललका बहिनी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमसे का माफी मांगती है मोटका जिज्जी? जा दखिनही से माफी मांगा। अरे हमार दखिनही पतोहिया, हमका माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हे यह कान पकड़त हई, आज के बाद बिटिया पतोह हम कौनो भेद न करब। अरे हे चमेलिया, मांग माफी, मांग अपने भौजी से माफी मांग। अब जैसे ये कुल बक्सा अब पेटी कुल उल्टे हो, ताला तूरे हो, वैसे कुल समकिया समकिया धइ दिहु। नाहीं तहार चमड़ी निकोल ले, चमड़ी।